खुशी, ए खुशी, रो ना बहिन, बाबू और हम अही ना तोरे साथ। रो ना बच्ची, अम्मा अब ना अइहैं। अम्मा बहुत दूर चली गई अपना सबसे। अम्मा का रहै क होत अपने सबके साथे, तो अम्मा अपन सबके साथ छोड़ के ना जाती। ए खुशी बहिन, रो ना, हम अही, बाबू हैं, सब केहू बाय तोरे साथे ना, रो ना, अम्मा की याद ना करा करा ए बहिन। ए बिटिया खुशी, हम जात ही काम पे, तू बहिनी भाइयो घरे रहेउ, अच्छा? कहूँ जायु ना बच्ची। ए बेटवा आकाश, अपनी बहिन के ख्याल रख्या भैया, तोहार बहिन तुसे छोटी है बहिन, अपनी बहिन के ख्याल रख्या, अच्छा? हम जात ही ड्यूटी। ए बेटवा, कमाए न जाबे तो कहाँ से रुपया मिले? रुपया न रहे तो कहाँ से राशन पानी लाउब? तो तू सबई काव खाबा? ए भैया, घर देख्या दू जने, हम जात ही ड्यूटी, ड्यूटी से आउब तो वही लागे खाना बने। अच्छा? ठीक है बाबूजी, तू जा कमाए, हम बहिन के अपने ख्याल रखब, दू जने घरे रहबे। ए बाबूजी। हाँ बेटवा, हम जात ही, ठिकाने से रह्या दू जने, अच्छा? ठीक है बाबूजी। ए बहिनी खुशी। का बा भैया? ए बहिनी, रोवा वोवा ना जाता है। तू कई दिन रोबू अम्मा के ताई? अम्मा इतना दिन से रोवत है, अम्मा एको दिन आई कि जाए देखी हमार खुशी बिटिया रोवत है, आकाश बेटवा रोवत है, बाबूजी परेशान हैं, केहू के ताई आई है? आई ना अम्मा ना, तो अम्मा ना आई हैं। अम्मा हरदम हरदम की ताईं अपन सबका छोड़ के चली गई। जानती है खुशी? ए बच्ची, अब तू चला अपने चेहरा पर मुस्कुराहट लावा, जैसे देखा हम खुश ही, ऐसे तुहूँ खुश हुआ, तब कहानी सुनाई एक ठियाए। हंसा पहले, तब कहानी सुनाई। जैसे रात के अम्मा सुनावत रही कहानी अपने सबका, वैसे हम सुनाउब तुहैं, हाँ बहिनी? ठीक है भैया, जब तू हमें अम्मा की नाहीं कहानी सुनउबा, तो हम जरूर तोहार कहानी सुनब भैया। हमें सुनावा, जैसे अम्मा कहानी बचपन में हमें सुनावत रही अपने लगे लेटाई के, वैसे भैया तू कहानी सुनावा हमका, आए? हाँ, हम अपनी बहिन का काहे ना सुनाउब कहानी? हमें अपनी बहिन की खुशी की ताई जवन करे के पड़े तवन हम करे के ताई तैयार रही। अपने बहिन का कबो हम दुखी ना करबे। जब हमारे अम्मा नाई ना, तो अम्मा की जगह पर हम अपनी बहिन का ऊ खुशी दियब जौन हमारे अम्मा दियत रही हमारी बहिन का। हाँ, नहीं तो बहिन, अब तुहैं हम कहानी सुनाउबे, तू अब हमार कहानी सुना, जैसे अम्मा सुनावत रही कहानी हमें तुहैं। हाँ, हाँ भैया, हमें वैसे कहानी सुनावा, जैसे अम्मा हमें बचपन में कहानी सुनावत रही। एक रहे मूस, एक रही बिलार। हाँ। तो बिलरिया गई कोहड़ा तूरे मुसऊ किहाँ। हाँ। तो मुसऊ कहत है, "ए बिलरिया, हे बिलरिया, कैसे कोहड़वा तुरबी?" बिलरिया कहती है, "खट्ट से तुरबे।" हाँ। "ए बिलरिया, कैसे लइ जाबू कोहड़वा?" बिलरिया कहती है, "ढुनमुन, ढुनमुन।" हाँ। तो मुसऊ का कहत है बिलरिया से, "हे बिलरिया, हे बिलरिया, कैसे कटबू?" हाँ। तो बिलरिया कहती है, "खच, खच, खच, खच।" मुसऊ कहत है, "हे बिलरिया, कैसे धोबू?" बिलरिया कहती है, "छप, छप, छप, छप।" हाँ। तो मुसऊ कहत है, "कैसे छौंकबू?" तो फिर बिलरिया कहती है, "छनन मनन।" हाँ। तो मुसऊ कहत है, "हे बिलरिया, कैसे खाबू?" तो बिलरिया कहती है, "नामू, नामू।" हाँ। मुसऊ कहत है, "कहाँ पहुँचबू?" बिलरिया कहती है, "चूल्हा के बीचे मा।" चूल्हा के बीचे मा। तब ना मुसऊ कहत है, "का ओढ़बू?" बिलरिया कहती है, "सूप ओढ़बै।" सूप ओढ़ती है। ए आकाश, पूरा दिन बीत गा, शाम होइगा, तू अबहीं हियाँ से हटेव ना दुइनो जने, यही ठाई बैठा हो जब से हम गएन। या बाबूजी, हम का करी? तोरे गए के बाद खुशी बहिनी रोत रही, तो हम खुशी बहिनी कहन, "बैठा बच्ची, हम चला तुहैं कहानी सुनाई दा, जैसे बचपन में अम्मा सुनावत रही हमें तुहैं कहानी।" तो कहानी सुनावत सुनावत संझा होइ गए, बाबूजी यही ठाई बैठे रहि गए दू जने। अब देखा, खुशी बहिनी खुश होइ गई ना, कहानी सुन ली, एकदम दिल खुश होइ गए इनका। यही ताईं खुश करे ताईं इनका कहानी सुनाए ने हम। देखा सारे के बर्तन हो ना धोए के, बर्तन वर्तन तो धोए डारी, बड़ी मुसीबत भय। जब से मेहरारू खतम होइ गए हमार, तब से सारा कमवा हमहीं का करे के पड़त है। मांजी, सैती, बनाई, खवाई, कपड़ा लत्ता, सब कुल कमवा हमरे ऊपर आइगा। अरे बाबूजी, का भवा? कुछ सोचे लागे का? अरे नहीं, नहीं बेटा, कुछ सोचत नहीं ना। चला खाना वाना बने और सबई खावा जाए। हाँ, हाँ बाबू, भूख बहुत जोर लागी है, चला खाना खावा जाए। ये बाबू, हम तो सब्जी दाल ना खाबे, हाँ। का खाबू बिटिया? का बनाई तोहरी ताई? हमरी ताई जैसे अम्मा बनावत रही, वैसे हमरी ताई खाना बनावा, तब्बे खाबे, हाँ। अच्छा ठीक है बिटिया, चला, चला बनाउबे, वैसन खायू तू। ठीक है बाबूजी। ये बिटिया, खाना मन के बाय तोहरे? ऐसे तहार मम्मी तुम्हें बनाए खवावत रही बढ़िया बढ़िया। हाँ बाबूजी, हमरे मन के खूब बढ़िया खाना तू बनाए है। आलू के परेठा है, चटनी है, काला मिर्चा बाय। हम तो अघाए के खाब बाबूजी आज। ठीक है बिटिया, खाइ लिया। आकाश बेटवा, तुहू खाइ लिया। अब तू कब खाबा बाबू? तुहू निकारा खा, सबई साथे खावा जाए। ए बेटवा, तू भाई बहिन खाइ लिया, हमरे चक्कर में ना रहा। अब हमहू खाइ लिया, तोरे सबई पहले खाइ लिया, तो वही लागे हम खाबे। ठीक है बाबूजी, फिर हम खाना खाए चलत ही। काउ बताई, जब से मेहरारू हमार गुजरी, तब से जान लिया कि पूरी जिम्मेदारी सर पे आइ गए बा। हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, कैसे ई जिम्मेदारी संभारी। जब तक मेहरारू हमार रही, तब तक ना खलत रहा, कहूँ न कहूँ से लाके हमका जरूर खवावत रही तीन जने का। अब मेहरारू हमार नाई ना, तो हमें अब समझ में आवत बा कैसे लड़कन के पेट पाली। एक तो महीना में 4 दिन कार्य लागे तो 4 दिन छुट्टी होइ जात है, ऐसे और ना रुपया तिरात। जौन कमान रहबे, 4 दिन बैठ के खाई लेबे, ओके बाद फिर चुक जाए तो फिर कहूँ काम तलाशी थी। कैसे चलाई खर्चा, कैसे न चलाई। जब तक मेहरारू हमार रही, हमार काम बंद रहत, मेहरारू हमार गाँव में निकर जात रही, चौका बर्तन कइ आवे सबके खिया, खाना बनाए आवे, केहू का कौनो कार्य होए कराए लियत रही, चार पैसा मनई वहू से दइ दियत रहा। अब तो हमें पूरी जिम्मेदारी बिटिया के बेटा के सब हमरे खोपड़ी पे आई गए। अब हम कैसे भला इनके सबके जिम्मेदारी पाली, कैसे इनके जिम्मेदारी हम निमाही, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। तो हमरे बस का ही नाई ना इनके सबके जिम्मेदारी संभारब। हमार तो यह माना कहा था इनके सबका घर से भगाई दी, अब अपन कहूँ और शादी कैली बढ़िया अच्छी लड़की देख के मजे से अपन जिंदगी बिताई। हाँ, नाही तो अबहिने से मेहरारू ना हमार, हम कैसे रहा बिना मेहरारू के? अबहिने तो हमार जिंदगी माटी होइ जाई दुई ठोरे लड़कन के साथे। ए नहीं के वही बुढ़ाना ना, ना बुढ़ाई गए होई तो कही हाँ बुढ़ा नहीं, ए नहीं दुई ठोरे गदहन के पीछे कैसे अपन जिंदगी बिताई? ई हमरे बस के नाई ना। यस कुछ करी, इनका घर से भगाई दी। हैं, नाही तो घर से भगाई के दूसर मेहरारू ले आई, बढ़िया जीवन साथी अपन जिंदगी उन्हें एक साथे बिताई, भाड़ में जाए दुई ठोर गदहर, जइहें अपन कहूँ भीख मांग के खइहें, जैसे मन कहे वैसे। ये बाबू, बाबू, बहुत अच्छा रहा पराठा चटनी, हमार तो पूरा पेट भरी गए एकदम पूरा बढ़िया से। हाँ बाबू, तू तो पूरा जैसे अम्मा बनावत रही खाना, वैसे बाबू खाना आज बनाए रहो। अम्मा के हाथे के स्वाद, तोरे हाथे के स्वाद एकदम। हम कहत ही, जान पड़त रहा हमारे अम्मा बनाए के आज हमका खाना खवावती हैं। यतरा नीक के खाना या तू बनाए रहे बाबू। यह मन कहत रहा दुई पराठा और खाई। मुला हम कहन का जानी हमरे बाबू के नाई बाय कि नाय। जा ससुर, बाप के बारे में ना सोचत हैं, बाप के ऊपर का बीतती है, बतावत हैं। यह मन कहत रहा दुई पराठा और खाई। अब बाबू काहे ना बोलत हो? अरे बेटवा, खा लिया, चला दुआरे बैठा, अब आवत ही हम। अपने बहन खुशी बुला लिया, चला दू जने बाहर का, अब आवत ही हम खाना खाए के। अच्छा ठीक है बाबूजी, हम और खुशी बहनी चलते ही दुआरे खेला, बाबा तू खाए वाए के। हमार तो यह मन कहत बा इनका दू जने का धक्का मार के घर से निकाल दी। अब यहाँ नहीं अपन शादी कैली, अब अच्छी जिंदगी बिताई अपन, भाड़ में जाए सब दुनियादारी और जिम्मेदारी, गियत गदहरा के। खाली मेहरारू तो छोड़ के हमका चली गए, लेकिन लड़कन के अपने ना लेके गए कि लेके गए हुआ तो हमरे खोपड़ी पे हो रहा भूजे के ताई कही गई, पता नहीं का करे का, पता नहीं का करे का, भगवान उनका बलाए लिहिन तरी जल्दी, फिर उनका बलाइन तो गदहरवन का का जानी का करे छोड़ गए हमरे खोपड़ी पे हो रहा भूजे का का जानी। अब हम इनका कैसे पाली पोसी? आज इनका भगाई दियब हम। हाँ, नाही तो इनका घर से निकाल दियब, तब्बे अन्न ग्रहण करब। ओके, पहले अब करबे न करबे। हे आकाश, आकाश, का है बाबूजी? काहे गुस्सान है बाबूजी? बताई काहे गुस्सान ही? हमार घर छोड़ के तू बहन भाई चला जा जहाँ जात हुआ, हमरे घरे रहे के जरूरत नहीं ना। ई का कहत है बाबूजी? हमका काहे घर से निकारत है ये बाबूजी? हाँ बाबूजी, हम और आकाश भैया कहाँ के जाबे? केकरे घरे के जाबे बाबूजी? हमार तो तू ही सहारा रहे आकाश भैया के हमार। तू भगा देता है अपने घर से। हे बाबूजी, हम कहाँ जाबे? बाबूजी, हमें तोरे साथे रहे के बा बाबूजी, हमें जिन भगावा बाबूजी। जहाँ मन कहे तहाँ जा बाही बिलाई जा दू जने, हमसे मतलब नाई ना। मारे हमार जिंदगी माटी कइ दिया तहा दू जने, हमें अपन जिंदगी माटी ना करे के बा तोहरे दू जने के साथी, ठीक है? चुपाई मार के चला जा, हमरे घरे तोहार दू जने रहा जरूरत ना ना। तोहरी ताए हमेशा हमेशा ताए दू जने का दरवाजा बंद है हमरे घरे। अब आवे कोशिश किहा ना, लाठी से मार के, डंडा से मार के भगाई दिया। अब एका जान ले हा कि तब आया ना हमरे घरे लौट के दोबारा। काहे का बाबूजी, काहे का भगा दिया बाबूजी? कहाँ जाबे बाबूजी? हम केकरे घरे जाबे बाबूजी? हमें ना भगाओ बाबू। जात हो कि नहीं हियाँ से? मगरमच्छ के आंसू बहावत हो जौन तू जाए खड़ा होइके। चुपाई मार के चला जा कहत ही। जब नहीं कहे समझ में ना आवत है, बिगर डांटे बिगर बोले। अच्छा ठीक है बाबूजी, जात ही चला जाबे, ना लौट के आओ बाबूजी, जात ही। अगर जिए के होए तो जियब, मरे के होए तो कहूँ मर जाब जाए के, ना लौट के आओ बाबूजी। हे बहिनी, चला बच्ची, चला, जहाँ रहबे तहाँ तू का लइके रहबे। मरब तो साथे मरब, जियब तो साथे लइके जियब। हे बहिनी, चला, माई रही छोड़ के हमें तुम्हें, भगवान के प्यारी होइ गई, बाबू रहे घर से निकाल दिया तुम्हें। हे बहिनी, चला, चला, लेकिन हम तुम्हें ना छोड़ब बहिनी, जहाँ रहबे तहाँ साथे लेहे रहबे। चला भैया, हम तो जानत रहे हमार बाबूजी बहुत नीक बाटे, लेकिन हमार बाबूजी तो बहुत हमदर्दी निकसे। हमार माई होती तो आज ये हमका घर से ना भगावती, जैसे हमार बाबू हमका घर से भगावत बाटे। कहाँ बा माई, माई न होती बाप बाप हुआ थे। माई के ममता माइन के आए, बाप सबके बाप ना माई के प्यार कर सकते। चला भैया, ये घर में हमार तोहार जगह नहीं ना भैया, चला। गए बला टली, हैं, नहीं तो अब ऐस के जिंदगी जियब, बढ़िया जाब कहूँ अच्छी सी लड़की देख के शादी करब, आपन दुनिया बसाउब, फूंका पड़े जाए। हैं, या बढ़िया समाज जिंदगी माटी हो जात दुइ ठोरे लड़का के पीछे। जा जहाँ मन खाए, आपन भीख कौरा मांग के खाए, चाहे भूखन मर जाए, हमसे का मतलब बा? आहू हम देखे जात है, कैसे मरत है, मरते ना हैं। केहू ना विपतिया मा करत है सहारा, केहू ना विपतिया मा बनै सहारा। माई तो रही बचपन छोड़ी दीही सथवा, माई तो रही बचपन छोड़ी दीही सथवा। केहू ना विपतिया मा बनै सहारा, केहू ना विपतिया मा बनै सहारा। बाप कै सहारा रही दिहिनी जवाबवा, बाप कै सहारा रही दिहिनी जवाबवा। लठिया से मार के वे घर से निकारे, लठिया से मार के वे घर से निकारे। बाबू माई केहू नाही हुअत है सहारा, बाबू माई केहू नाही हुअत है सहारा। भैया के साथे बहिनी होइ गई बेगानी, भैया के साथे बहिनी होइ गई बेगानी। केहू ना विपतिया मा हुअई सहारा, केहू ना विपतिया मा हुअई सहारा। भैया के साथे बहिनी होइ गई बेगानी। अरे हमार बहिनी, ना रोवा बहिनी, हे बच्ची, रोवा ना। तुमका तो हम कहत ही, जहाँ रहब, तुहे साथे लइके रहब, हे बहिनी। माई चली गई छोड़ के, भगवान के प्यारी होइ गई। बाबू के प्यार के भूत सवार बाटे, उनका दूसर मेहरारू चाही। तो या बहिनी, लेकिन ई तोहार भाई ना छोड़े तुहे। चिंता ना करू बहिनी, रोवा ना, हम तुहे जहाँ रहबे, अपने साथे साथे लइके रहबे। तू ना रोवा या बहिनी। का करी या बहिनी, अबहीं तो हमहू बहुत छोट ही, तुहे नाई कमाए के खवाए सकत ही, लेकिन हाँ, भीख मांग के जरूर पेट तोहार जियाउब। चला या बहिनी, कैसा न कैसा कइके तो पेट पलाइन का बाय। बाबू के आज दरिया के नाई लाग, हमें तुहे घर से भगावत। पता नहीं केकरे खिया के लड़िका है, देखता दुइनो बहुत रोवत है। लावा पूछी त केकरे खिया के दहरा है, दुइनो बहुत रोवत है, काहे का? ए भैया, का भवा, काहे रोवत है? ये तोहार बहिन हुए बच्ची? हाँ चाची, ये हमार बहिन हुए, हम इनके बड़ा भाई हुए, ये हमार छोट, हमार बहिनी हुए। अरे त भैया, काहे का रोवत हा दू जने? जाए अपने घरे, तोहार अम्मा बाबू कहाँ बाटे, जवन तू हियाँ आए के रोवत हा? अरे चाची, आज वही बात के तो दुख बाटे। आज माई बाबू होते तो आज हम हियाँ दू जने रोइत ना बहिनी भाई, अपने अम्मा बाबू के लगे रहित। त भैया, तोहार अम्मा बाबू खतम होइ गए का? का भवा बा आखिर? कहाँ है तोहार अम्मा बाबू? हमारे अम्मा खतम होइ गई, बाबू हमार घर से भगाए दिहिन चाची। कहाँ जाई, कहाँ ना जाई, कुछ समझ में ना आवत बाय। खड़ा होई के बहिनी भाई एक ताई रोवत ही, संझा हुअत है, कहाँ रुकी, केकरे लगे खड़ा होई? जुग जमाना बहुत खराब बा, मनई देखत त डंडा से मारत है, भगावत है। हमरे तो आज कुछ समझ में ना आवत बाय, हालात कौने मोड़ पे लाइके खड़ा कइ दिहिस हमका। ए बेटवा, रोवा ना भैया, जब तोहार बाबू घर से भगाए दिहिन और तोहार अम्मा खतम होइ गई, तू का छोड़ के चली गई, तो ए बेटवा, तू चला दू जने हमरे घरे। हाँ, ए बेटवा, एतनी उमर बीतत है, भगवान हमका एक्कौ औलाद नाय दिहिन। हमें लागत है, तुहे दुई जने का भगवान हमरी ताई पठाए बाटे। ए भैया, आज से चला, तू हमरे घरे रहा, हमें भगवान एक ठी बिटिया, एक ठी बेटवा जान लिया दइ दिहिन। ए भइया, तू चला हरदम, हरदम की ताईं हमरे साथे, हमरे घरे रहा। जानता है भइया, हम गरीब है यही बेटवा, भीख मांग के पेट पालित है, रोड के किनारे बसी यही, टीना टप्पर छाई के रहत ही। चला वहीं रहवा जे दू जने। ए भइया, जान्या, असे तू हमें आपन माई जाना कि हम तोहार माई होई, तोहरे सुखे दुखे हम तोहार सहारा होबे। चला भइया हमरे साथे, तुहें दू जने कहूँ नाहीं जाए के बा, चला हमरे साथे रहा। ठीक है ये माई, जब तू हमें आपन बेटवा मानत अहा, तो हम तुहें आपन माई माने के ताईं तैयार अही। चला, हम तोरे घरे चले के ताईं तैयार अही, चला, हम चलबे, हम तोरे घरे रहबे ये अम्मा, चला। हाँ, चला बेटवा, चला, हमरे साथे रहबा, तुहें कौनो चीज के दुख ना होए ये बेटवा, चिंता ना करा तू। ये बिटिया, अबहीं तक त हम दुखी रहत रहेन रोजे, लेकिन आज तुहें सबका पाई के ना हम बहुत खुश अही। जान पड़ता है जैसे आज हमार परिवार मिल गा बिटिया। ये बिटिया, तू काहे दुखी है बच्ची? ये बेटवा, तुहू ना दुखी रहा, देखा हम केतना खुश अही ना तोरे सबके साथे। और तुहू खुश हुआ, हमरे लगे अब तुहें कौनो चीज के दुख ना है ना। देखा त हमार झोपड़ी, यही में सबही रहवा जे बढ़िया शौक से। जानता है भइया, दू जने बहिनी भाया, जान लिया तू हमार परिवार है, रुआवा ना। अब तोरे माई केतना भइया हम काई प्यार दुलार तुमसे कइ पाई कि ना कइ पाई, लेकिन ये भइया एतना करबे कि तुहें कौनो चीज के दुख ना होए देबे, जवन खाबे तवन खवाउबे दू जने का। ये अम्मा, हम दुखी नाई ना, हम तो बहुत खुश अही। हम तो ई सोच के दुखी अही कि आज हमार बाप होई के हमका भगाए दिहिन। और तू, हमार तोहार कौनो जान पहचान नहीं, लेकिन तू अपने घरे हमका आपन बिटिया मानत अहा, लइके आयु। यह बात सोच के हम दुखी अही। हे अम्मा। हाँ अम्मा, जब तू हमें आपन परिवार मानत अहा, आपन बेटवा, आपन बिटिया, तो हमें तुहें आपन महतारी माने में दियर नाई ना, हमहू तुका आपन महतारी मान लेहन ये अम्मा। ये अम्मा, अबहीं तो हमार उमर कम ही है, नौकरी चाकरी तो केहू लगाए ना, लेकिन जैसे तू कमात खात रहू, जौन रोजगार केहे रहू, उहे रोजगार हमहू करबे। हे अम्मा, तू कबाड़ उबाड़ बीनत रहू, बेचत रहू, अब वैसे हमहू बीनब, हमहू बेचब। तू और खुशी बहिनी घरे पर रहू, तुहे सबका कहूँ नाई जाए के बा, तोरी जगह पर हम कबाड़ बीने जाब अम्मा। लेकिन ये बेटवा, अबहीं अनजाने गाँव में केकरे गली मोहल्ला में जाबा कबाड़ बीने? तू दुई जने घरे रहा, अबहीं हम कुछ दिन तुहें कमाए के खवाउब, ओके बाद बेटवा तू बड़ा के होई जाया तो जाया, फिर हम तुहें रोकब ना। नाही ए अम्मा, बेटवा के रहते तुहें कौनो दुख नाई ना। अब तू रहा घरे, अब तोहार बेटवा तुहें कमाए के खवाए। अम्मा हो, खुशी बहिनी का, और तू दू जनी रहा, खुशी बहिनी का ख्याल रखियो बस। बड़ी नीक सोची है तोहार बेटवा, लेकिन तोहार माई तो तुझसे दूर चली गई, गुजर गई। तोहार बाप केतना हरामी, तुहें दू जने का घर से भगाए दिहिन आए। लेकिन ये बेटवा, अब तू हमरे घरे आवा है ना, तुहें कौनो चीज का कबो दुख ना होए दियबे हम। जानता है बेटवा? ठीक है अम्मा हो। अरे खुशी बिटिया, बहुत आज खुश नजर आवती है, का बात है? ये अम्मा, आज हम बहुत खुश हई ऐसे, तू हमरे अम्मा की नाय हमसे प्यार करत हू, तू हमरे अम्मा की नाय हमका मानत हू। हम तुहका पाई गेन, जान परत है अपनी अम्मा का पाई गेन। ये अम्मा। हाँ बिटिया, काहे न तुसे प्यार करी? तू हमार बिटिया है तो तुसे प्यार न करी, दूसरे जाई प्यार करे हम? तुका हम बहुत मोहाई थी बच्ची। भगवान तुहें हमसे बहुत फुर्सत से मिलाए हैं, तो काहे न तुसे हम प्यार करी? तुका हम बहुत मोहाई थी बिटिया। ये अम्मा, भैया फिर गए काम करे? हाँ बिटिया, रोकत रहन भैया का, लेकिन भाग गवा, माना नाय। चला ठीक है भाई, चला हम तुहू चली कहूँ अंते, रोजी रोजगार देखा जाए, का करे जे घर में बैठ के, और नहीं चार पैसा कमा के लावा जे, तो भले रहे तीन जने आपन बढ़िया कमावा जाए। हाँ अम्मा, हम तोरे साथे चलबे, भैया गवा संझक सबही आवा जे घरे पे। हाँ बिटिया, चला आओ चली। हमार खुशी बहिनी हमसे छूट गई, हमसे दूर हो गई। हम कहाँ आइ गए? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। अरे बेटवा, काहे रोवत हा? कहाँ से आवा बाटे? तोहार घर वार कहाँ आटे भैया? हे चाचा, हमार घर बहुत दूर आटे। हमरे एक जनी बहिन रही, हमसे छूट गई, हमसे दूर हो गई। हम स्टेशन पे जाए के ट्रेन के अंदर हल्के चाय बेचत रहेने। चाय बेचत बेचत का जानी कब ट्रेन चालू होइ गए। हम ट्रेन में बैठ के का जानी कहाँ हियाँ चला आए भाई। हमरे तो कुछ समझ में ना आवत बा चाचा। हमार घर, हमार बहिन, सब हमसे बिछुड़ गए। हमार बहिन का सोचत हुए कि हमार भैया हमसे दूर होइ गए। ए बेटवा, तू तो हियाँ बड़े दूर चला आवा बाटे, लेकिन कौनो जरूरी ना ना बेटवा। अब घरे जाब, तोहार बहिन तोरे घरे पे होबे करिहे। का करे का हुआँ जाबा, आवा बाटे कुछ दिन कमा धमा लियाबा रुपया पैसा, तो अपनी बहिन का जौन है अच्छे से देखभाल कर दियाबा, जाबा। नहीं तो रुपया पैसा न रहे तो का फायदा, हुआँ जाबा घुट घुट के जिंदगी जिए, ऐसे अच्छा रुपया रहे तो तोहार बहिन तो तोरे घर पे हइये हैं। हमार कहा माना बेटवा, तो चला हमरे घरे, बहुत बड़ा होटल है, कारखाना बा, और जौन है चला वहीं काम करा, तुहें हुआँ के जौन है मालिक बनाए दियबै धीरे धीरे कुछ दिन में, और जौन है रुपया दियबै, खाए के दियबै, कपड़ा लत्ता दियबै, सब कुछ दियबै भैया हो, रोवा ना। हमें लेबर के जरूरत है भैया। ठीक है चाचा, जब तू कहत हा, तो हम तोरे घरे चले के ताई तैयार रही, लेकिन हमें अपनी बहिन के बड़ी याद आवती है। हाँ भैया, रोवा ना, बहिन का धीरे धीरे भुलाई जाए। अब अपने घरे बहिन हइये यहाँ तोहार, कवन दिक्कत है? तू हियाँ आवा बाटे, चार पैसा कमा बताई, दूरी आवा है चढ़ के तो ट्रेन से, का करे के ताई फालतू फिर भाग के घर का जावा? और तो तुका बैठा दी तब यहीं से जाके अपने स्टेशन पर उतर जाते, जौने गाँव से आवा बाटे। ठीक है चाचा, अब आवा ही तो महीना, 2 महीना, 4 महीना कमाबे करबे, ओके बाद जाबे चाचा। तब तक तो भाई हमार बहिनी रहबे करिहे घरा, कौनो दिक्कत नाई ना। अरे हमारे भैया, अरे हमारे भैया, का जानी कहाँ हमार भैया हमका छोड़ के चला गए। अरे अम्मा, हमार भैया अब ना अइहैं का? आज 2 दिन होइगा हमरे भैया का गए, हमार भैया नाय लौटत है। कुल हेर डारत ही कहूँ, हमरे भैया का पता नाय लागत है। अरे हमारे बेटवा, भगवान तुका हमारे बेटवा बना के पठाए रहे, तू कहाँ चला गया बेटवा? हे बिटिया रोवा ना, हे बच्ची, का करी, अपने सग भाई तो कुल हेर डारेन भैया का तोरे, लेकिन तोहार भैया कहूँ मिलता ही नाई न, तो का करी बच्ची? का जानी कहाँ चला गए तोहार भैया, आज 3 दिन होइगा, का जानी कहाँ कौनी हालत में बाटे तोहार भैया, कुछ पता नाई लागत बाटे। अरे अम्मा, बाबूजी त घर से भगाए दीन हमका। हमारे भैया हमरे साथे जिए मरे के कसम खाए रहे, लेकिन हमारे भैया कैसे हमका छोड़ के चला गए? हम अपने भैया के बिना ना रह पउबई। हमारे भैया कहाँ का चला गए? 3 साल बाद। अरे चाचा, ये चाचा जी, चलो तोहार दवाई कराए लाई, तबीयत खराब है तोहार। उठा चाचा, का भवा? अरे नाही बेटवा, दवाई न करावा, हमार अंतिम समय आइ गा बा बेटवा। अब हम मर जाबे ना, हमार अंतिम संस्कार कइ देहा ये बेटवा, बस। और हमें कुछ नाहीं चाही भैया, हमें दवाई के लगे न लइके जा, अब हमार टाइम घड़ी आइ गा बा भैया। लेकिन ये चाचा, हम तोहार अंतिम संस्कार काहे करबे? तोरे तो बेटवा बिटिया होइहैं, लड़का बच्चा, हमसे काहे कहत हा चाचा अंतिम संस्कार करावे का? अरे बेटवा, आज हमरे अगर बिटिया बेटवा होते तो का करे तुहें? आज 3 साल का दिन बीतत है, 3 साल में केतना मनई आए गए, चला गए हमरे होटल से ड्यूटी कइके, तुहूँ चला गा होत्या, का करे तुहें एतना करित पालित, तोरे साथे एतना हम करित। भैया, तुहें अपने बुढ़ापे के ताई राखेन कि हमार बुढ़ापा तू पार करबा, ये बेटवा, लेकिन तू हमार बुढ़ापा तो पार कइ दिहा बेटवा, लेकिन अब हमार अंतिम घड़ी आइ गई बा बेटवा, हमार संस्कार तू ही कइ दिहा ये भैया। लेकिन ये बेटवा, तोहरे अंदर ऊ चीज देखेन जवन चीज केहू के अंदर ना पाएन ये बेटवा। तोहरे अंदर ईमानदारी, तोहरे अंदर सच्चाई, तोहरे अंदर जौन है प्यार मोहब्बत हर एक चीज बा बेटवा, यही से तुहें राखेन। तू हमार बुढ़ापा जरूर पार करबा भैया। साला होटल के प्रॉपर्टी, घर के प्रॉपर्टी सब तोहरे नाव कइ देहे ही बेटवा, तू चिंता न किहा। हमरे मरे के बाद ई होटल तुहिन का संभारे के बा बेटवा, सब कुछ तुहिन का करे के बा ये भैया। अब तू ही एके जिम्मेदार रहा, तू ही एके मालिक बनबा ये बेटवा। अब हमार अंतिम संस्कार, अंतिम घड़ी आइ गा बा बेटवा। नाही चाचा जी, अबहीं तू ऐसे चला जाबा हमका छोड़ के, हम कैसे रहबे? अबहीं तू ये होटल के मालिक तू ही हा चाचा, तुहा चला हम दवाई कराउब, तुका ठीक कराउब, तू अबहीं कहूँ न जाबा हमका छोड़ के। ये चाचा, ये चाचा, चाचा, अरे बोला चाचा, काहे ना बोलता है? का भवा चाचा? अरे ये चाचा जी, चाचा बोला, अरे चाचा बोला, काहे ना बोलता है चाचा? हमार चाचा, हमका छोड़ के ना जाबा चाचा तू, हम तोरे बगैर कैसे रहबा हियाँ अकेलवा? तू हमका छोड़ के चला गया चाचा। चाचा तो हमका छोड़ के चला गए, सब हमरे नाव कइ गए, लेकिन ये चाचा तोहार दिया हुआ वादा हम भूलब ना, तोहार अच्छी तरह से हम सब कुछ संभारब ये चाचा। बोला तू बहुत गलत किहा, हमका छोड़ के जौन चला गया, हमका तुहें छोड़ के जाए का नाई रहा चाचा। अब ई घर हमें अकेल काट खात है, जब तक तो चाचा रहे तब तक तो मन लागत रहा हमारे घर में, लेकिन जब से उनके गुजर गए के बाद हमार मन नाई लागत है। अब ई घर बंद कइ दियब, होटल बंद कइ दियब, कुछ दिन की ताई गाँव जात ही, अपने बहिन का और अपनी अम्मा का हेर के लइके आउब, जहाँ हमारी अम्मा रही, हुआँ हम जाब, पता लगाउब हमार अम्मा बाटी कहाँ बाटी, हमार बहिन कहाँ बाय, हम लइके आउब। चाचा के दी हुई वचन हम भूलब ना, अच्छी तरह से संभालब उनके होटल, उनके नाम रोशन करब, लेकिन अपनी बहिन का ले आई, अपनी अम्मा का ले आई तब। अरे भाई साहब, कुछ समय पहिले यहीं एक झोपड़ी झुग्गी धइ के एक जनी मेहरारू रहत रही, वो कहाँ के चली गई? मेहरारू? कवन मेहरारू भैया? हियाँ त केहू नाहीं रहत है, बहुत दिन से हम देखत ही। अरे नाहीं भाई साहब, जब हम आवा रहेन हियाँ त ई पेड़ छोट के रहा है, यही पेड़ के तरे मड़ई धइ के रहत रही। एक लड़की रही उनके साथे, वही रही। अरे भैया, हमें लागत वैसा फिर कहूँ चला गए, पता नाहीं कहाँ, हमें पता नाहीं ना, कहूँ अपन चला गा होइहैं माँगे खाए वाले यहीं सब, कहूँ गा होइहैं, हमें पता नाहीं ना भैया। हम तो जब से आवा ही हियाँ, अबहीं केहू देखबे नाहीं भएन। ठीक है भाई साहब, जब तुहें नाहीं पता बा त हम जात ही अंते पता लगाउब। का जनी कहाँ हमार बहिनी हैं, कौने हालत में होइहैं हमार बहिनी, हमें तो खुदइ नाहीं पता बाय। हमरे बहिनी के कवन हालत भई होए। अब कहाँ हेरी, कहाँ न हेरी, कुल हेर डारत ही, कहूँ पता ही नाहीं लागत है। काव करी, काव न करी। अब छोट के रही जब गहन, अब तो बड़ी के होई गे होइहैं, सयान होई गे होइहैं। जात ही कहूँ और देखब, मिल जइहैं तो बढ़िया बाय, नहीं तो फिर का करबे, करिया दबाए के बैठबे। सब केहू हमका छोड़ दिहिस, हमार बहिनी हमका छोड़ दिही। केतना बढ़िया बढ़िया अरमान सजाए रहेन अपनी बहिनी के ताई कि अपनी बहिनी का विदा करबे सोने के डोली में बैठाए के, अपनी बहिन की ताई सोने के डोली बनवावत ही कि अपनी बहिन का वही सोने के डोली में बैठा के तो ससुरे पठउबे। हमार बहिन न जानी कहाँ चली गई, कौने हालत में होइहैं, मिलत नाहीं ना। हे भगवान, कहाँ हा प्रभु, हमरी बहिन से मिलाइ दिया। आज 10 रोज होइगा अपनी बहिन का हेरत ही, कुल हेर डाएन, नाय पायन। ओ मेरे भैया, ओ मेरे भैया, भूल न जाना भैया, बहना के प्यार को, भूल न जाना भैया, बहना के प्यार को। तुम्हारे याद में भैया दिन नहीं बीते, तुम्हारे याद में भैया दिन नहीं बीते, दिन जब बीते भैया रात नहीं बीते, दिन जब बीते भैया रात नहीं बीते। ओ मेरे भैया, भूल न जाना बहना, ओ मेरे भैया, भूल न जाना बहना। अरे भाई साहब, तू काहे हमार रास्ता रोकत हा? हमका जाए दिया, हमार रास्ता न रोका भाई साहब, हमका छोड़ा, जाई हम। देखा, हम तोहार रास्ता ना रोकत ही, हम तोसे कुछ पूछा चाहत ही, का तू हमें बतौबू? का पूछा चाहत हा, पूछा। का आप खुशी का जानत ही? कबो खुशी का देखे रही? खुशी नाम के लड़की का, कबाड़ बीने वाली रही, कबाड़ बीनत रही सड़क पे। का आप उनका कबो मिली ही खुशी का? ई का कहत हा? का तू भैया आकाश है, हमार भैया? हाँ, हम आकाश होई, हमार नाम आकाश बाय। तू खुशी हुआ बहिनी, हमार खुशी? हाँ भैया, हम खुशी होई, तोहार बहिनी। दर दर ऐसे भटकीत है, तोहरे याद में हरदम रोवा करित रहन भैया। तू कहाँ रहा भैया वहीं ले? अरे हमार बहिनी, आज 10 दिन होइगा तुहें हेरित है चारी वार, लेकिन ना पावत ही बहिनी। तब आज अबहीं कि यही पेड़ के तरे बैठ के ही सोचत ही कि हमार बहिनी कहाँ बाटी, कौने हालत में होइहैं। लेकिन ये बहिनी, तू अब हमें मिल गयू, तू चला हमरे साथे हमरे घरे। हे बहिनी, का करी, एक जने उन्हीं अम्मा की नाय मिल गए रहे हमहू का बिना संतान के। का करी, उनके मुँह लखे के पड़ गवा। एक ना ये बहिनी, हम उनके लगे रुक गएन कुछ साल। मुला ये बहिनी, आपन घर, आपन दुआर, आपन जायदाद, आपन प्रॉपर्टी सब हमका दई के वो खतम होई गए ये बहिनी। ये बहिनी, अम्मा कहाँ चली गई? जौन हमें तुहें अम्मा मिली रही, आपन बेटवा बिटिया माने रही अपने सबका। हे भैया, तोरे गुजरे के बाद अम्मा के बीमारी के हमा अम्मा का मौत होइ गए, अम्मा का खतम भए एक साल होइ गा। तब से हम जहाँ रहत रहेन हुआँ सब भगाए दीन हमका, तो हम ऐसे मांगा खावा करी थी सड़क पे, साल बिछाए के, बोरी बिछाए के सोइ जाई थी रोड के किनारे रहत हन। हे भैया, ऐसे हमार जिंदगी बीतती है डराए डराए के। ए बहिनी, अब तुहे कौनो दुख न पड़े, अब तू चला हमरे साथे, हमरे घरे चला बहिनी, तुका हम लई जाए आवा ही, जानती है? ए भैया, ई केतना बड़ा घर बा, ई तो राजमहल देखाता है। अरे भैया, ई तोहार घर हुए, तू ही बनवाया भैया? हाँ बहिनी, बहुत बड़ा घर बा। इहे घर वनके रहा हा, जेकरे घरे हम रहत रहेन, उनके आल औलाद नाई रहे, तो वह हमरे जिम्मे एका सब सौंप गए। आपन होटल, आपन घर, सब हमरे नाम कइ दिहिन मरत बियरा। ए बहिनी, हमसे कहिन, "भैया, तू हमार अंतिम संस्कार कइ देहा बस, और हम तुसे कुछ ना कहत ही, तू हमार बहुत केहा।" ए बहिनी, वह हमरे अपने लड़िका की नाई मानत जानत रहे हे। मुला ए बहिनी, अब तू हमरे घरे आई अहा, अब तोहार हमें हक बनत है, अब तू शादी करे लायक होइ गे बाटू बहिनी। हमरे नजर में एक लड़िका बाय, कहत हौ बलाई, और तू देख लिया, तोहार शादी करा दी बहिनी। और तू जौन है, और तुहार बहुत अच्छा लड़िका बा, बहुत बड़ मनई के घरे के रिश्ता आटे बहिनी। ई का कहत हा भैया? अबहीं ले तो हमसे दूर रहे, अब तो हमार तोहार साथ मिला, तो अब हमका फिर अपने से दूर कइ देबा भैया? हे भैया, हम शादी न करबे, हम तोहरे साथे रहबे, हम तुहे खाना बनाए के खवाउब। हे भैया, लेकिन हमका अपने से दूर न करा भैया। हे बहिनी, तुसे हम हाथ जोड़ित है बहिनी। देखा जी, बिटिया के जन्म लेहे बाय, आज नहीं काल ओका अपने ससुरे जाए के बाय। बच्ची, तोहार शादी कइ दी, तू जाए अपने घरे। तोहरी ताई ई हमार घर जौन बाय, हमेशा हमेशा के ताई दरवाजा खुला रहे। जब तोहार इच्छा करे, तब अपने भाई का याद कियो, तोहार भाई तोरे घरे जरूर आए बहिन, तुका लई जाए। ए बहिन, तू चिंता न किहू, तोहार भाई अबहीं तोहरी ताई बहुत कुछ करे। तू रोवा न बहिन, तुका हम अपने हाथे तोहार शादी करबे। तोहरी ताई पता है बहिन, सोने के जौन है डोली बनवाए ही, वही पर की तुहे विदा करबे ए बहिन। तुका अपने कंधे से लइके चलबे, तोरे ससुरे छोड़ के अउबे ए बहिन। लेकिन भैया, इतना बड़ा फैसला तू बड़ी जल्दी कैसे ले सकत है भैया? हमका तू दूर अपने से काहे करता है भैया? हम दूर ना करता ही बहिनी, समझा बात का। तोहार शादी करे के उमर होइ गए बा, अब हमहू तुहू बड़ा होइ गएन ए बहिनी। तोहार हाथ पीला कइके तुहे अब ससुरे पठउब, ओके बाद आपन शादी करब। तोहार भौजी अइहैं, हमरे शादी में आयु, धूमधाम से नाचियु। आय बहिनी, लड़का बलाए दी, लड़का देख लिया, तुका पसंद हुए तो तोहार शादी पक्की कइ दी। का बाय भाई साहब, हमका बलायो का? अरे हाँ, तुका बलाएन। देख लिया, इहे हमार बहिन हुए, एक साथे तोहार शादी करे कहत ही। का हमार बहिन तुहे पसंद ही है? हमार बहिन बहुत कारबारी, बहुत हर एक चीज में हुनरी है। भाई, हमार बहिन पढ़ ना पाइस, काहे से कि हमार दुइ जने का हालात बहुत बेकार रहा। हमरे जिंदगी के बारे में, हमरे बहिन के हमरे बारे में जिन पूछा तबे ठीक बा भाई साहब। और अगर हमार बहिन आप सबका पसंद हुए तो शादी के ताई पक्की करी। देखा भाई साहब, जब तोहार स्वभाव इतना अच्छा बा, हम तू इतना दिन से रहत ही साथे, हमरे साथे तू रहता, तोरे साथे हम रहत ही, तो तोरे बहिन के स्वभाव कितना अच्छा हुई। हमें पढ़ी लिखी लड़की ना चाही, हमें अच्छे स्वभाव वाली लड़की चाही कि हम कहूँ से जाई तो हमें आदर करे, हमार सम्मान करे, हमें एक लोटा पानी दिए, हमें समझे कि हाँ हमार के यही बस, और हमें कुछ ना चाही। जानता है भाई साहब, हमें तोहार बहिन एकदम पसंद ही है, लेकिन तू अपनी बहिन से पूछ लिया, का हम इनका पसंद है कि नाय? का रे बहिनी, बताओ, तुका लड़का पसंद बाय कि नाय बहिनी? सही सही बताए बहिनी। हाँ भैया, जब तू अपनी बहिन की ताई कुछ करत हा, तब अच्छे समझ के तो हेरे होबा। हे भैया, जब तुहे पसंद है, तो हमहू का पसंद है। जहाँ तू हमें पठाई देबा भैया ना, हम वहीं जाए के ताई तैयार रही भैया। हम नाही ना करबे भैया। हमें एकदम पसंद आए। तोहरी खुशी मा हमार खुशी बाय भैया। जाने भैया, हमें लड़का पसंद है। तो ये बहिनी, अब तुअर रिश्ता पक्का कइ देहन, अगले हफ्ता तुअर बियाह कइ देबे। अपने ससुरे जाइस बहिनी, तोरी ताई हम सोने के डोली बनवाए ही, तोका जरूर हम लई चलबे अपने कंधे पे बैठाई के डोली से, तोरे ससुरे छोड़ब ये बहिनी। हाँ तो भैया बहिनी हरो, ई वीडियो हमार आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया। अगर हमार कहानी आप सबका पसंद आई हुए तो लाइक कइ दिया जाए, सब्सक्राइब कइ लिया जाए हमार चैनल, और ज्यादा से ज्यादा शेयर कइ दिया जाए ये बहिनी भैया हरो। और ये बहिनी भैया हरो, हमार वीडियो ना देखा करा सबही, आपसे हम हाथ जोड़ के विनती करते ही, हमार वीडियो ना सबही देखा करा ये बहिनी भैया हरो। अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो, राम राम।